मेरा छल्ला बड़ा छोटा हमारी। ओ काका, जय राम। जय राम, जय राम। का हो पतेलू, कहाँ जात है? जात है बिजली के बिल जमा करे। हैं? छूट आए भी डेटा बढ़ा बा, भरबा कि नाहीं? तोहे कैसे पता कि डेटा बढ़ गया? न्यूज व्यूज देखा था कि नाहीं देखता? अरे न्यूज का सार, ओसी टीवी नहीं खाली रहे हमरे लड़के से। अरे नाहीं, छूट आए बे, चले को जाला भर दिया जाए, हम तो जात है भरे। चला तू, हम आवत है भरे। हाँ, आए जल्दी। चला, हम कागज मंगावत है, ले। हाँ, हाँ, मंगाए के आवा, हम जात है। ए ननका, ननका। का हुआ है? ए, यहाँ आव तो। रुका, आवत है। बोला, अरे। बचा, सरऊ तो है हरदम, हमहू ज्यादा पुरानी चक्कर मारत है। आई जाता तोहरे माई के। अरे यार, हमेशा माई माई जिन करा कर तू। निपोर तो हमेशा माई माई के ऊपर चढ़त रहबा। अरे पहले पूरी बात तो सुन। तोहरे माई के पेटिया में बिजली कागज धरे है, उहे लेके आ सरऊ, जाए जमा करे के बा। करंट उतरत रहत काम में। करंट सारे यही नाते कहत रहे, पढ़ लिख लेते तो बहुत ज्ञान हो जात तोहरे। ज्ञान का चीज होथे? जा सारे, तू जाबा, वहीं देखबा, ऐसे पटरिये में बनाई बांध के धरे होइए तोरे माई। लइके आओ वो कागजवा बिजली जमा के, आज जौन दिने भर टीवी देखत रहा, देखी केतना बिल आए। हमेशा कौड़ू तापत रहबा, बना है धन्ना सेठ। जा तू लइके आ, मारब गहाँ गड़िए 20 गो जी तोहरे हम। सारे एक एक कढ़ाइये खाइ लेइहें, अब खाए के सिर्फ दिन भर इधर से उधर गोली खेले। ला हे बा, यही है ना? हाँ, यही है। जा सारे चाय जमा करे आई तो ना, अगर का देखो तो काहे हमका जाए पड़त बार बार। अच्छा बाबू, बिगड़ गए तो का बुरा त ना लग ना? बाकी जा उठा के पटका वहाँ कद्दू के निया छीट गया बा तू। कद्दू का होत है? अरे तो का भाई खाए भरे के तो है, सारे जीव भी वाले हैं हरामी। जाई जमा के आई हो बिजली के बिले, तब सही रहे। अरे राम राम। कहो भैया, लागत बा आज यार बोहनी ओहनी ना होए का, 11 बज गए। भूख लागत है मम्मी, भूखे पेट से। एक यार हमरे पास स्कीम बा, जानता, 50% बैनर लगाए हाथ गई। हाँ। अब सोचत ही 60% कर दी, 10% बढ़ाए दी। 10% और बढ़ाए दी। 5% तू ले लिया, लेकिन केहू से बताया जिन। बंटवारा होए। हाँ, संझा के हम दे दी, लेकिन केहू से बताया जिन। ठीक बा? बा यार। ठीक, भगवान से मनाओ कौनो आवे तो। एक आध मुर्गा फंस गया, मजा आ गया। ठीक। ढाई चेपा जाए ही बटुर जाएंगे। ठीक। लइया थोड़ा सा मौके में काम। अरे बिगड़ावा जिन यार, अब हाँ कैसे भराए? बैठे रहा केवल, देखा हम का कर दे। हाँ भैया, कितना छुटवा आए बे? 50% आए, का कितना छूट हेरे था? ए, बिजलिया के? हम सोची कनेक्शन करवाउआ। नाही, नाही। कनेक्शन पे छूट ना आए। काहे? ए, बहना चारों ओर 50% के लाग बा। अरे, उ जेकर लाइट पे छूट आए बाटे, कनेक्शन करवाउबा कि तू लाइट बिल भरे? लाइट बिल भरे के बा हमें। अच्छा, अच्छा, तो साफ साफ बोला यार, यहाँ 60%। बोला जिन कर, जब हम बोला करी त अब आप मामला गड़बड़ाए जाए। देखा, 60% बा जाना। नहीं भाई, ये बैनर चारों ओर लाग बका गया था 50 के, और आप कहा था 60 के। कुछ बात समझ में ना ही आवत बा हमरे। तब का करे पूछा था, जब 60 और 65 कहा था, 50 लाख बाटे। ई चमड़ा के मुँह जौन बा, चाहे जौन कहबा उहे होए। ये हो, फिसल गया भैया, ला, ला भरा। 60% लागे। हाँ, हाँ, देख ले कितना बा, पहले बिजली बिल तो देख, हाँ। जब ओकर नाम है भैया, तोहारे में 10,000 दिखावत बा, 4,000 तोहार छूट हो जाए, जाना। ओहो भैया, अबे तो हमें तीने महीने लाइट के कनेक्शन ले बा, 10,000 कहाँ से होई गए? और एक ही बल्ब जलाई थे हम। अब यार, तोहरे घरे के सर्च वारंट तब तो जारी करे के पड़े। अब तू राती के चलावत हो, हीटर उटर चलावत हो, तबे तो आइबे। नहीं भाई, एक ही बल्ब बतावत ही जलाई थे। अच्छा, तोरे घर कई तल्ला बा? एक ही तल्ला बा। कई कमरा बा? कमरा दो ठे बा भाई। तो दो कमरा में कैसे जलावत है? अरे बीचवा में अब लटकाए दे बल्ब, ये दोनों कमरों में जोर होई है। झूठ बोलत जाना, भरे कोई भरा भाई, ना तोरे ये वारंट जाए, अपन तोहार लाइट बिल कटी है, कनेक्शन अपन जाए के समझा। जाए का गाड़ी पे डंडा तब हम भर दे भैया, ना पुलिस जिन भेजा। चला जल्दी करा, जल्दी करा। हाँ, हाँ, हम भरत है। गूगल करबा का? हाँ, हाँ, गूगल। यही नंबर पर करा फट से इसका। अरे, आज के बचवा हमरा बिले देखा था। अरे काका, पहले हमार तो जमा हो गया। अरे देखा दे। अरे रुका रहा, रुका रहा भाई, लाइन से आवा। अरे लाइन इस बाटे, ये उम्र में लाइन लगवावत है, अब तो हुई उम्र में तो आज देखी थे के तो है। कई साल के भैया? 65 साल उम्र हो ये बे। 65 होई गए, रच्चे रच्चे तोहार दाढ़ी वो था। होई गए भैया। अरे, तो हम शिलाजीत खाई थे। हाँ, ला भाई, ला, ला। साउंड भस्म शिलाजीत चबाई थे, तोहरी के नाईं थोड़ी नाहीं। आवा, आवा, आवा। खड़ा खड़ा ही सोगी हर रही है, इसे यार। दतवा दाब फोड़ दे थे। ए भैया, आवा। ई लागत बहुत अमीर आदमी है। एकर अच्छी हाई फाई रेट बतावा। 65% बतावत है। दादा का अच्छी कम रेट बताया जाना हो। ठीक बा। झुल्लूर दादा। हाँ। झुल्लूर दादा यार खड़ा हुआ यार। अरे तो भैया कंप्यूटरवा में घुस थोड़ी ना अरे जाबे। यार देख लेबा वहाँ तो देखे के ना अपने। अरे, अरे यार, ऐसे कर ले। हाँ। अरे नाही दादा, चोरी ना करते ही। कैसे चोरी कर ऑनलाइन व्यवस्था ना, ऑनलाइन एकदम। हैंग करे जाके देख ले बता। हमरे देखे हैंग करे जाके सारे तुहन ने का बताई, लूट खात है धैते। झुल्लूर दादा नाम है ना? हाँ। झुल्लूर में झन आए बाटे एम्मे। देखा, ध्यान से देखा, वहीं लटका हुए। यार, एकर दिमाग खराब का भाई, तू एकर समझावा। का होता है? हाँ? तो हम माई बाप पढ़ा लिखे रहे। अरे, हम खुदे पढ़ा लिखा है। कब तक पढ़े हैं? एमएसडी के है। अरे भाई। और का? तोरी के न्याय अंगूठा छाप ना है। कह देते मर गया ही पूरी छूरी व्यवस्था सब। दादा, 25,000 बा। 25,000? हाँ। कहो भैया, सब पानी से बिजली बनवत, तहार सोना चांदी से बनत का? अरे दादा, हम थोड़ो बने, गवर्नमेंट बनवत ने। अरे तो गवर्नमेंट पानी से बिजली बनवत है, पढ़े है हम, तू कहत है जो ना है सोना चांदी, तोहार लागत अलग से लागत, तू बिजली पैदा करत है। दादा, हमें ना मालूम का हमरे ऊपर भड़कत है, हमें जौन गवर्नमेंट कहे हम वही करब ने। अरे तू का बतउबे, एक तो कंप्यूटर चलावत है, ऊपर से बतावत है ऐसे, एक ही सेक्रेटरी रख ले है, सेक्रेटरी, ऊ सार देखे। सार कहबा ना मारब भाई, इला घप फूट गया तो चंडो। अरे बुढ़ापा है, समझा लिया इनका, समझा लिया, उम्र थोड़ा हमार कमजोरी बा, इन्हें ऐसा लड़कियन जानते हैं, ऐसे उठाए के ऐसे दाएं दे पटकत रहे। इन्हें बुढ़ान के ना अपने अम्मा फंसा के इसे पटकत रहे। अरे सिर्फ हमरे जराते ही बा, जौने दिन कौड़े ताप लेब, वही दिन सुधार देब तोहका हम। मर गया तो तोरे नाम में पूरी जावे। बहसबाजी मत कर। ऐसे, ऐसे लड़कियन लेके बैठे है तू, तबे बिले बाढ़ जाता हमार। तबे बिले बाढ़ जाता। ई मरे, मरे, और तू मर जाए, बिजली बिले के भरे? भरबा तू? पुड़िये, पनीरिये बिले। पुड़िये, पनीरिये भी तुम खीस बनाए हा। तोरे संग 50 साल से हमें ना। भाई यार, त टेंशन जिन ले, हम एनसी 65% ले ले, तोके पूड़ी खियाउब, पनीरो खियाउब, त क्यों चुपचाप बैठे रहो, दादा झगड़ा जिन कर, तोने पैसा कौड़ी दे दे। कहो भैया, तू सब का घुसुर फुसुर के है हाथ गए? कुछ ना, एक तो जौन तोका बिगड़त रहा, वो समझावत आई, बोला ही जिन। हाँ, सही करता है, समझा देन का, बहुत होश में रहिए, जनते ना अबे हमका। लेवल में रहा दादा। लेवल में है। अरे दादा, जाए देता, काय करे मुँहे लागे है? दा पैसा लिया वा दा। कितना भा? कितना भा? देखा, 25,000 होत बा, 65% काट, तोहार 18,000 रुपया होए। ए भाई, का रे? एक काम करे, तू रहे दे हमार जमा करे, तू हमार पर्ची दे दे, हम डेबरेन जी आई लेबे, अपने लड़कियन पढ़ाई लिखाई ले। तू जाए के हमार कनेक्शन काट दिया। 1000 दा जौन 2 महीने चलाया, 3 महीने। एक का पैसा न देबे अब हम। हमार बिजली के पेपर दे कह रहे सारे पढ़ ले, तोके के बरे जिस कहा 75, अब हम कहा थे 18 ससुर देते नहीं, वो 75 जोड़ दे था। भाग सारी है। अरे अनपढ़, अनपढ़ गवार ये बैठे हैं। छोड़ा हमार दा, हमें नहीं जमा करावे। लगा ना मुँह में बोर लाई लिए ना। अरे यार, मारा लोभ कइ दिए तो। चला समझी हम तो हार देख आई हैं। अरे यार, तू तो एकदम हमरे ऊपर बिगड़ गया था। अरे, हम 18 कहे थे, सर, वो कहा तो 75 कहाँ से दे? 75, 18 देते ही आइबू। अरे यार, राजू शिलाजीत चबात बुढ़वा। चल, दूसर देख ग्राहक। का दूसर है खोटी।